देना, हम तो खाली जनगणना के लिए पैदा भई ही ना। और ऊपर से ये आसपास मोहल्ला वाले इतना स्टेटस लगावत हैं कि पूछो ना, जीव जारत है जीव। अरे करवा चौथ रहे ठीक है, ई स्टेटस लगावे कौन जरूरत है? अब ई नाई जानत है वही लोग कि कल्हिया तो पूजा भय, अब आज से ढंग से पूजा होई। एक दिन खाली पत्नी वनके चरण में शीश झुकाई, बाकी 364 दिन वनही शीश झुकइहैं। और यका जनते नाई है। अरे उपवास और व्रत रखे से अच्छा अगर पत्नी मौन व्रत रखे ना तो पति 50 साल और जीहैं। हाँ तब का, लेकिन केउ माने तब ना। ई काउ बड़के बप्पा, लंगूर बना घूमत हौ? अरे तै पहिले वत्ते होस तब बताई, खड़ा होए भर के दम नाई लागत है बे। अरे कल्लू भैया का बताई, कल्हिया मिसअंडरस्टैंडिंग होई गवा यार। अरे हिंदी में बताओ यार, का भवा कल्हिया? उ बात यस है ना, तै जनते है हम हरदम हड़बड़ी मा रहित है। हाँ तब का, उ तो हम जानित है, तुहे जल्दबाजी ढेर रहत है, चुल्ल मचा रहत है तोहरे। तो का भय? अरे उ तोरे बड़की अम्मा पूजत रही, उ कान का चलनी वलनी देखावत रही, पानी वानी पियावत रही और फिर सेल्फी वेल्फी मारत रही। हम कहेन ऐसा है थोड़ा जल्दी करो, हमें दुइ तीन जगह और जाए क है। बस वही गलत समझ बैठी। अब वन्हे कैसे बताइत कि हमार पेट गुड़गुड़ात है, तमाकू वरान है, और ऊपर से मोबाइल सुखवा हियाँ भुलाई गए रहन। यही कुल जाए के रहा हमें, और वही गलत समझ बैठी। तो कल्हियो के दिन पारे नाई लाग तोहार है। अरे लेकिन तोसे बताई दिहन है, अब गाँव गोहार ना करे। सुखवा का जनते है, मजा लेके मारा कहत है, का हो बनवारी भैया, ई का भय? हम कहेन चोटाई गयन है साइकिल से। अरे धीरे बोलो बड़के बप्पा, नाई तो जतने बड़ी वकर नकिया है, वतने बड़ा वकर कनवा है। सुन लियई तो तुहे ताना मार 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 डारी उ। कौनो जुगाड़ बताओ कलुआ, यका हम निपटाइन देई। अरे निपटाए कौनो फायदा नाई है बड़के बप्पा। काहे? अरे होई जाई जेल और कबऊ नाई होई बेल। ई काहे? 302 में एक आध साल अंदर जाबे बस। अरे बड़के बप्पा, बड़की अम्मा तो वैसे तुहे देखे जरत ही, कहिहैं सड़ाई दियो जेलिया में। हाँ, ई तो है, यही लिए हम पाछन पछरित है, काहे से घर वाले जमानत लिए से इनकार किहे हैं। और जेल और जमानत के झंझट ना होत ना, तो हम अब तक इनका लपेट दिहे होतन। कौनो बोरम भर के पौड़ाई दिहे होतन बिसुही नदी में। ऐसा है बड़के बप्पा, सोच बदलो। हमही खाली ठेका लिहे ही सोच बदलै का, वनसे दूबर पातर हई का? अरे एक मरिहैं तो तीन मारब। तो तोहरे वनके मा अंतरे काउ रहि गए? अरे सबर करो यार, सबर के फल मीठा हुअत है। मीठा तो नाई, लेकिन भारी बहुत हुअत है। देख लियो मोटकिन का, बहुत सबर किहन रहा हम अपने जीवन में। हो, हमें मोटकी मिल गए। 1 किलोमीटर दूरिये से देख लियो तो जान जाबो। डेहरी और मोटकी के बनावट में तनिको अंतर ही नाई है। तोहार सोच बड़की अम्मा के बारे में बहुतै गलत है, ये बड़के बप्पा। अरे वनके हमहू से ढेर गलत है। अरे नाई मनबो बात तू, कल्हिया ललका काकी से बतुआत रही। कहे देखा थी ललका, हमरे झिनकू के बप्पा, हम वनके बुराई नाई करी थे कब्बो। पता नाई कैसे सभे अपने आदमिन के बुराई करत है। हमरे झिनकू के बप्पा का देख लियो, अकिल नाव का एक पैसा नाई है। सकल भगवान देबे नाई किहिन है, और अकल तो वहू से ढेर खराब। और कंजूस इतना कि सस्ता पाई जाए तो गोबर उठाए लावे। लेकिन हम कबो आज तक वनके बुराई करबे नाई किहन है। हमरे झिनकू के बप्पा देवता है, हमरे लिए देवता। वाह रे भैया कल्लू, जैसे हयो तू वैसे हई मोटका। इतना भर भर के बुराई करे के बाद हो देखो, कहा थी इनका बुराई हम कबो करबे नाई करतेन। अरे बड़के बप्पा, इतना तो लिहाज करो, कल्हिया तोहरे खातिर वह भूखी रही। हे भैया, वह मेर भूखा रहे क होई ना तो हम एक महीना रहि जाई। काहे? उ कैसे? अरे वनके सामान सुनबो तो मूड़े पर हाथ धइ लेबो। ई काहे? कल्हिया 5 लीटर दूध मंगाइन रहा और 4 दर्जन केरा, 3 किलो सेव, आधा किलो सींगदाना। इतना सामान का करिहैं बड़की अम्मा? अरे जब बरतवा तोड़िहैं ना तो कहिहैं कमजोरी आइ गए है हमरे शरीर में, अब खानगी बढ़िया चाही। कल्लू यार, 10 ठो रुपया दे तो। का करबो बड़के बप्पा? देखे नाई हन कि 10 रुपया के नोट कैसन हुअत है, यही लिए मांगित है। अब यार गुस्सात काहे हो? अरे अमल लाग है, जाइत है गुटखा खाए। और का पूछत हो का करबो? अरे गुटखा नाई खाए के चाही बड़के बप्पा, गुटखा खाए कैंसर हुअत है। ऐसा है अकिल नाई मांगित है तोसे, अकिल बहुत है हमरे, दिए क हुए तो पैसा दे। अबहीं कल्हिया भैंस बेचो है 60,000 के। अरे तो उ बैंक मा जमा हुई गए यार, कल्हिया बैंक बंद रहा, त्योहार रहा। अरे तो एक ठो जौन प्राइवेटवा बैंकवा है, उ रोजे चालू रहत है, वही मा जमा भवा है। कवन बैंक हो रोजे चालू रहत है? अरे यार, बैंक ऑफ मेहरारू, और कवन बैंक? अरे तो यस कहौ ना कि बड़की अम्मा लइ लिहिन है, काव गोल गोल घुमावत हौ? अरे भैया, चिप्पड़ चाही हो। काव थप्पड़ चाही? अरे नाही यार, चिप्पड़ चाही, चिप्पड़, ये गोबर वाला चिप्पड़। तू नाई लइ पइबो, तोहरे बस के नाई है। काहे, काहे नाई लइ पाइब? तोहार सकलिए देख के लागत है कि तू बहुत माइजर इंसान, बहुत बारीक इंसान हो। ऐसा है, सकलिया पे ना जाओ, केतना लेबो ई बताओ। ऐसा है, हमरे मांगे पे ना जाओ, केतना दे पइबो, केतना औकात है तोहार ई बताओ। यही बात पा लियो 2000। वैसे लागत तो नाई है कि तू 2000 धरे हयो, लेकिन अच्छा दियो देखी। है लियो रुपया। लावो यार, रुपयवे तो हम हेरित है। बड़के बप्पा देखे हो, चलो चली छाना फूका जाए अब। अरे लेकिन चिप्पड़ तो सुखवा के हुए बे। अरे बड़के बप्पा तुहू हौ बौरहा। अरे हम्मे पता है सुखवा के हुए, तुहे पता है सुखवा के हुए, यन्हे थोड़ी न पता है सुखवा के हुए। चलो चली हमरे लोग घरे, पैंट बुशर्ट बदल लिया जाए, ओकरे बाद चला जाए चौराहे पे, छाना फूका जाए रुपया। भैया लेकिन जल्दी करो, एका लई जाओ आपन, ठीक है? अब हम चलित है, हम्मे जरूरी काम है, बाकी तू आपन चिप्पड़ उप्पड़ लई जाओ, जैसे लई जाए पावो। ऐसा है, तू ओकर चिंता ना करो। चिंता हम्मे नाई, चिंता अब तुहे करे के जरूरत है। हम तो चलेन, अब तू आपन निपटो। हल्के मा लियत है हो हम्मे, ई नाई जनते ई हमार सकलिए खाली ऐसे है। अरे साला, ई तो बड़ा ओजन है हो। अरे चोर, चोर, चोर। अरे चोरी नाई किहन है, खरीदेन है हो। तू पैसा हम्मे देबे नहीं किहो तो खरीदेव कब? अरे जेकर हुए तेसे खरीदेन है हो। ई हमार हुए तो तू खरीदेव कैसे? अच्छा, ई तोहार हुए? हाँ, हाँ, बिल्कुल, ई हमार हुए। अरे तो साला कौनो चूना लगाई गवा का? हाँ भैया, यह गांव में चूना लगावे वाले बहुत हैं। तब्बे तो ससुरा ऊ हम्मे पिन मारिस, अब हम चढ़ी गयन।